ए, इधर आओ, इधर आओ। का मैडम? देखा, घूस पताई केहू से लेहा जिन, काल घूस लइ लेहे रहा तू 100 रुपया ना केहू से? नहीं मैडम, घूस पताई नहीं ले रहे हैं। घूस पताई नहीं ले रहा? नहीं, नहीं। देखा, हमार नाम खराब किहा जिन, घूस पताई कस में संझा हो जाए, रात हो जाए, चले, मगर नंबर से लगाए रहे। ठीक मैडम। हाँ, और घूस पताई लेहा जिन। नहीं, नहीं। हाँ। ए बाबा रे, अरे बाबा रे, अरे मोरी माई रे, अरे बाप रे, एकदम जान ला हगत हगत पगलाई गया है। ए, ए, कहाँ घुसता? अरे, कहाँ घुसता? कहाँ घुसता? का भैया, का बात है? कहाँ घुसता था? अरे भैया, डॉक्टर दिखाओ भैया। क्या लाइन लगावा, लाइन लगावा। अरे। तोहार नंबर तो दे। के नंबर बा? तोहार 35 नंबर बा है। अरे यार, 35 नंबर बा, 35 चड्ढी खराब हो जाला, करी से हगत है यार भैया। हम ना जानते कुल, बैठा तू कुर्सी पर, 35 नंबर ना, मैडम जी गिरी। जा कुर्सी बैठा। ए, हमारा नंबर लगा, 36 नंबर हमारा है। नहीं, 35 नंबर है, जा बैठा, 36 पर जा। अरे भाई, ते हगत हगत मारत है। मोना पाक बे, हक बे, खाए ले अच्छे ने, करिए ले। अरे यार, आयो रे माँ। ऐसी खाते, यही से निकल जाता है, ऐसे पानी से। तब हम का करी? देख तो भैया, नंबर आई हो तोहार। नंबर भी नहीं आई बे, बिल्कुल है। ए भैया, ए भैया। हाँ। नंबर कब तक आया यार? अबे, 34 नंबर आए बे, आए। 34 नंबर। रुका रहा, बैठा रहा। अबे। दवाई दे मैडम जी। का भवा बा? सर्दी बुखार, मूड़ पिरात है। तोहरे तीन तीन बीमारी कहाँ से आइ गए? लड़की उड़की से चक्कर नाहीं ना कौनो? नहीं, नहीं। लड़की उड़की से चक्कर नाहीं है? नहीं। बतियाता नाहीं? नहीं। ए, तोहरे तीन तीन कैसी बीमारी साथ है? पकड़ लेत है। सर्दी, खांसी, बुखार? ना। आवता है। देखा, ई खांसी की दवाई है, सुबह शाम। हाँ, ई बुखारे का है, सुबह शाम बाद उन लोग खाए ला, ठीक है, मगर केहू से देखा, लड़की से बतिया जी, तब ठीक होबा। हाँ, ना चक्कर चलउबा त बीमारी रहबा। जा। भाई, क्या यार? ए भैया, ए भैया, हमारा नंबर कब आए? अब आओ यार, बस। ना, जा, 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 जल्दी से। जा, जल्दी बा। जा, जा, तोहार नंबर आई, जा। भाई, ये एकदम जल्दी है, देखा, देखा। पढ़ दो माँ। अरे, अरे, का हुआ तोहरे? अरे, का बताई मैडम जी, अरे बाप रे बाप, हमें दवाई दे दे। अरे, कैसन गड़िया तू पकड़े है आपन? अरे मैडम जी, काल हम चला गए मछली शहर बाजार, और वो हमारे दोस्त रहा, मिल के रहा, और खिया दे, हमें जानता छेना 15-20 ठे। गाड़ के भाई। और भाई जान बता दे, खाता एहरिये से निकल जाते, एहरिये से पानी, ऐसे पानी फेंकत बा। पेट में जुलाब हो गया बा, हाँ? कम से कम ना जान 10 चड्ढी खराब हो चुकी बा, मेहरारू इतना गरियावत है। दवाई दे, दवाई दे, दवाई, दवाई मैडम। अरे, अरे, थाम मेरा, थाम मेरा, थाम मेरा। अरे, ये तुम्हारे बदबू मारा था। आयो रे माँ। इधर चड्ढी खराब हो, दवाई दे। अरे, हम तुम्हें दवाई देते, बैठो, बैठो, बैठो। आयो रे माँ। दवाई देते हैं। ये बाप रे, ये सब बदबू आवत है, तोहार मेहरारू कैसे चड्ढी तोहार धोत पछारत। अरे, कहा, कहा था, बताओ तो, 25-30 चड्ढी खराब हो चुकी बे। हट के। अरे बाप रे, बाप रे, बाप रे। चल, तो तोहार मेहरारू ना आ गया तोहरे सथवा? नहीं, नहीं, क्यों नहीं आएगा? अरे, रुको, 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 रुको। दवाई देते रह जा, रह जा। अरे, पिलपिलात है। अरे, थामे रह, थामे रह, और बताओ तो मैडम ने, और यही बैठी थी, कम से कम 2 फीट दूर जात है। अरे, बाबा, ये ऐसन मरीज आई तो हमारे बीमारी आ जाए। कर, कर, कर। दवाई, दवाई। हमें गोली जिन दू, सिरप दू। हाँ, सिरप ही देत है। हमें सिरप दू। ई गैसे का है सुबह शाम। ई गैसे के देहे है सुबह शाम। ई गैसे का है? हाँ। ऐसे बदबू मारता है। अरे हाँ। और कुछ होता है तोहरे? नहीं, बस कोल्लवई होत, इसी के पानी, इसी से पलट गया तुम एकदम। अरे बाबा, हो, छी, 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 छी। एक काम किहा, हाँ। एक ढक्कन पी रहा अब्बई। हाँ। हाँ, जाए बदवा। हाँ। और एक ठे नवा तूने, हाँ, कनवा में डाल रहा है। अच्छा, अच्छा, अच्छा। तोहरे जोरान बाटइ, बतावा ना। तब ले ले। हाँ, सुबह शाम बाटइ। हाँ, ठीक बा, ठीक मैडम जी। और ऐसे न हो मैडम जी, एक ढक्कन पिए के बाद एकदम में बांध दे। रत हट गई। बांधे नहीं। नहीं ना, बांधे ना, ना। इसको तो चला, ठीक, ठीक है। जा। अरे मैडम। आयो रे माँ।